हे देखा, बहिनी अभी तक सोइले हैं। ए बिट्टी, ए बहिनी। उठ तू, तनी झाड़ू उड़ू लगा ले तू, त हम बर्तन धो के खाना बनाई ले। ठीक है भाभी। बहिनी, जल्दी जल्दी कर ले बिट्टी। ठीक है। जल्दी से उठ जा। चली, झाड़ू ओड़ू लगाए लेई। भाभी आए रहे, झाड़ू लगावे के पड़े। जल्दी जल्दी झाड़ू लगाए लेई, अब्बे हमरे भाभी आ जइहें, कह रहे स्कूले टाइम से चली जाऊ। का रे हे बिट्टी। हाँ माई। के तोके झाड़ू लगावे के कह देस? भाभी। भाभी कहिन है? हाँ। कहाँ है भाभी? खाना बनवत हैं। खाना बनवत है? ए दुल्हन, सुना, यहाँ आवा ता। का भल अम्मा? अच्छा, ई बतावा, तू का करत रहू? बिटिया से हमरे झाड़ू लगवावत हऊ। हे अम्मा, उनके स्कूले जाए के है तो जल्दी जल्दी उनके बदे मैक्रोनी, मैगी ओगी बनावत रहली, लेके जइहैं ना। झाड़ू मार के तब अंदर जावा करा किचने में, समझू? हे अम्मा, बर्तन धोवे के रहेला, घरों में कुल किचन उचन साफ करे के रहा, तो हम कहली बाहर में झाड़ू लगा लेई, अंदर में हम कुल साफ कर लेई। तोहई कथा भी ना लियाई है, तोहई देखा भी ना लियाई है। आज से हमरे बिटिया के जबान जिन उभारू कि झाड़ू तू मारा। ठीक बा अम्मा। हाँ, अच्छी बात ना होई, यो जान लो। हे अम्मा, थोड़ा बहुत ही कइ लेवनी, थोड़ा बहुत हम जल्दी हो जाला। तोहू तो सवेरे सवेरे दवाई खाए के होला, यही से सोचली तोहू बदे कुछ नाश्ता बनाए देही। और जल्दी उठा करा, जल्दी करे के रहे ते। ठीक अम्मा, अब से ना 3 बजे राती से उठ जाए, तबे से बनावे चालू कर ले। लावा बहिनी, दा हमको। जा तू नहा के तैयार ओके हो। सोना चानी के नहीं पाले है, तो तब झाड़ू मरवाइबू तो हमें अच्छी थोड़ा लगबू। हे अम्मा, सब अपने बिटिया बेटवा के सोना चानी नियर पालाला, का हम अपने माई का ना पालल बिटिया है? बाकी जबान जिन लड़ाऊ फालतू। ठीक बा अम्मा, दा बहिनी दा, हम बटोरत है, तू जा नहाए के तैयार हो जा। चल बिट्टी चल। अम्मो का कहना ना गलते है, बतावा, सब अपने बाल बच्चन के सोना चानी नियर मानेला जानेला, त का उ ससुरे जइहैं त का अपने घरे करिहैं ना का? ठीक बा अम्मा, जैसे कहिहैं ना वैसे करब, का करे के बा। हम बहिनी के ना कहब कि तू झाड़ू ओड़ू मार ला, अपन भाई अपन स्कूले के तैयारी करे जाए। अब सबेरे उठ के बल्कि हम पहले झाड़ू मार लेवा करब, तबे खाना पानी बनाई। हे भाभी, खाना दे दा, भूख लगल बा। ले आवती बहिनी, ला ला बहिनी, खा ले। कम परी ना तो मांग लू। नहीं, बस। इतने खाबू? हाँ। हे बहिनी, तू खा ला, हम तोहार बैग लेके आवत हई। ठीक। हाँ, खा जल्दी से। अरे माई, अम्मन कितना मसाला झोंकले हैं पूरा। माई, हे माई। का बिटिया? इधर आ। का भा? सब्जी में कितना मसाला डाले हैं। अरे राम रे, खाऊ नाय? हमका ना खाइक बा, इतना मसाला डाइन कैसे खाबू? ए दुल्हनिया! का अम्मा? जल्दी आओ, बिटिया नाय खात, कैसे सब्जी बनाए है ते? हे अम्मा, हम सही सब्जी बनाए है। हे बहिनी, अपन बैग ला, और खनवा काहे ना? पनिया ना दे पाऊ तू का? हे बहिनी, 1 मिनट में लेके आवत है अबे पानी। 1 मिनट में। जब खाए ना तो कैसे जाए पढ़ाई? हे अम्मा, खनवा हम बहुत अच्छा बनाए रही, हमरे ओन खाए हैं। अरे भाई, तोहरे वो तो खाबे करी, तू उनकर मेहरारू हऊ ना, चाहे घासा भूसा चाहे जवन दे दे, लेकिन हमरे बिटिया का अच्छे से बनाई देवा करा, समझो? हे अम्मा, हम बहुत मात्रा से नाप नाप के चम्मच से तो मसाला वसाला नाई थे बहिनी। पहिले पनिया दे देवा करा, तब खनवा देवा करा। खाना बनवाई सहूर नाई ना, खाना पानी देती। चला, अब से औरो कम में नाई अब से मसाला। औरो नाई, उ जैसे खाए वैसे ओके खियावा। ठीक बा मम्मी। हे बहिनी, तू ओरे बदे अलग से सब्जी बनावा कर बिना मसाला के। हाँ, पनिया दा देर होत बा। पानी लेके आवा। बहिन, तोर बैग में रख ले। हमका भैया से पैसा देवाए दहू। अच्छा। हाँ। का करबू? स्कूले लेके जाब। अच्छा, अच्छा, चल। खाना तो बहुत बढ़िया बन गया बा, खाए लू जा। जा आज बिटिया, भौजाई है नहीं, उनकर हम चमड़ा उचार ले। जौन अपने मन के घासा भूसा बनाए के धई देही, हमार बिटिया कैसे रहे, कैसे कौने दिमाग से पढ़े लिखे, बतावा। ज्यादा बोला जिन, जा पैसा मांग के लिया, हमका देर होत बा स्कूले के। अच्छा, अच्छा, जा फिर लेके आओ। पनिया लेके अबू हो। हाँ बहिनी, ला। हे बहिनी, सही में सब्जी में मसलवा रहा। देख ला। जा खा लू, देख लू। हम तो सही समझ के ना आइल, पता नहीं कैसे ही खाने के इनके तीत लागत है। दुइये मिर्चा ना आए। अब खड़े खड़े मुंह देखबू, थरिया ना ले जाए पावत हऊ। ठीक है बहिनी, लेके जाती। काली से ना बिना मसाला के तोके सब्जी बनाई, सादा सादा खाऊ। पानी में बना दू। पैसवा देबू? सरवा काम करत करत ना हमहू उबियाइ गे, इतना पियास लगाए दे है, ये मन कहत घरे चली। हे बेटवा, हे, हे। का रे? सुना यार करम। तू तनके बनाए लेवे दे, हाँ। अरे बोल। सुनबा? बोल, बोल। बिट्टी के जात पढ़ाई, पैसा मांगे से, 500 रुपया दे दे। 500? हाँ। 500 का करे, पागल है का? मेहरारू हो त ना पूछता कि का करबी, चाहे जवन करे ओके पैसा दे। अरे तो पागल है, कमो बताओ, हम देत हई पैसा। कहत हई काम जिन पूछा करा, ओके सोझे पैसा दे दो, जाए अपन जवन करे के होए करे। फीस उस लागबा का? चाहे जवन होए, तू दा चुप मार पैसा। मेहरी से ना पूछबा का करबी, 500 मांगे तो 1000 थमाई देबा। नाय, मुँह बिना हिसाब ले ना देत। हम त नाय देखित कबहूँ हिसाब लेत। बहिनिया बिना हिसाब लेबा, हमें बिना हिसाब लेबा। ते माई ते पगलान है, उसे पूछ ले जो हमें भेज, हम काम पूछ ले तब ना देब। पूछब, पैसा दा, कैसे ना देबा? जो अच्छा ठीक हो, अलमरिया के पहले वाले खनवा में बा, लेके दे दे 500। ठीक हो? ठीक है। हमारा माई ने इतना कहा था, काम बताओ, काम बताओ, ना, काम ना बतावत। होए कौनो काम हो, माई से न बताए होए त माई का ओके बतावे। हमरे हिसाब से लागत न कोचिंग फीसिये उहे बाकी बा, उहे दे। चला, हमरो खेत बन गए। अब बिहान आइब सबेरे, तब लगाइब। हे माई, पैसवा दा हमका। ले बिट्टी ले, 500 देहेन तोर भैया, लेके जो। जवन काम लागे कुल कइ लिही, जहाँ फिर काम लागे तब मिले न पैसा। ठीक। जो। जा कायदे से ध्यान से पढ़ू लिखू। जल्दी जल्दी कपड़ा धो ले हम, चली बर्तनो धोवे के बा। बहिनी के बाबा बहिनी धोई ली है, तब बड़ी बहिनी होई गयल हइन का उनकर धोई, बे धोई ली है, चली जल्दी हमें बर्तन माजे के बा। चली नहा ले आई, अबेर होत बा। अरे, कुल हमरे बिटिया के कपड़वा परा बा, मलिछिनिया आई आपन धोई के लेके चली गई, हमरे बिटिया के कपड़ा नाय धोए। बतावा, ये कैसन हई मेहरारू? हे दुल्हनिया, आवता। इनकर मन बढ़ गए बा। हो देखा, जान पर तनकर देवरान जेठान हो गई है। का भल अम्मा? कैसन तू आपन कपड़वा धोई के ले गयो, ओकर नाय धो? हे अम्मा, बर्तन माजे के रहा, लेट होत रहल, ऐसे चल गई। बहिनी बड़ी हो गेल है अम्मा, माँ अपन कपड़ा धोई ली है। फालतू नाय, आपन धोई के ले गइन, मालूम दे तनकर देवरान जेठान ओकर छोड़ दिहिन। हे अम्मा, वही स्कूल से अपन धोई लिया, वो अपन अच्छे से धोवैनी। हम धोई ले तो काहे नहीं कुछ ना कुछ खराबे कर देवे नहीं। फालतू बहाना जिन करू हमसे। जानो जाई ओकर कपड़ा धोवा जल्दी से। हे अम्मा, दूसर काम कर ली, बाद में धो देबा। इही लागे धोवा। अबे आवत हुई स्कूले से, अबे धोई ली है अपन। फिर ओके कहू धोवे के, जब धोइबू तोहई धोइबू कपड़ा, उ ना धोए। ठीक बा, जा। हाँ। धोई लेते। धोवा। इतनी बड़ी होई गल हईन, अपन कपड़े लत्ता धोए भर लायक ना है। सारा काम हमरे जिम्मेदारी रहत है। एको काम कहे दा तो अम्मो हईन खिसियाए लागन, बस बिटिया ओरी भागत हईन। इतनी बड़ी हो गई, आज गुण सऊर ना सिखावत हईन। हाँ, समझ में ना आवत है का करी इन लोग के साथे। कितना में ना आवत का कैसन बरबरात है रे? का भल अम्मा? चुप मार के ओकर कपड़ा धो, जवन काम रहे चुप मार कर। और झगड़ा कई के बरबराई धोइबी ना त अच्छी बात ना होए, समझी? ठीक है ना, हाँ, धो। अम्मा धोवत है। हाँ, धो, धोई के आओ चुप मार के। बुढ़िया ना, हमका तो ऐंठ नहीं मर जा पड़पड़ाई के। एकदम उबिवाए बा। बिटिया माई धिया एकदम हमही के उबिवाए हैं। अगर हमार आदमी ना रहे तो हमें जिए के ना मिले घर में। चौबीसों घंटा इनकर करा, उनकर करा, तबो बुढ़िया टड़रात रहत है। मन के क्यों रे? मर जा। अरे मोरे माई रे, घरे पहुँच गए। अरे बाप रे बाप, बहिन तक कपड़ा ना धोए, खाना वाना बाद में खा, पहले कपड़ा धोए का आई। अरे माई, हमार कपड़वा धोए ना गई रहे, कहाँ हमार कपड़वा चला गया? माई, हे माई। का रे? हियाँ आओ। का है बिट्टी? हम सुबेरे कपड़ा धोए गए रहे, धोए ना रहे, हमार कपड़वा का होइगा? तोर भाभी धोए रहीन। हमार भाभी हमार कपड़ा धोए रही? हाँ, कपड़ा उपड़ा के चक्कर में जिन परा करा। जानत हऊ भाभी बाटिन ना, धोइहिन करिही क्या? ठीक बा माई। हाँ, तू अपन खाली ध्यान से पढ़ा करा। ठीक बा, ठीक। हाँ, चला, आज से कपड़ा जिन धोऊ, नहाए छोड़ देवा कराही। ठीक बा माई। उनके गर्ज लागे धोइही। ठीक बा। आवा। तो माई हमार एक काम और आसान कई दी। अब स्कूले जाबे, कपड़ा उपड़ा न धोए, हमार भाभी धोई देइहें। एक काम, कुल काम छुड़वाए दे रहे, कपड़ा धोए छुड़वाए दी। बहुत अच्छा कही हमार माई। अब ध्यान से खाली पढ़ब, आराम रहे हमका। चलत है, अब मजा होए हमार। मलकिन, का? जवन पियास रहा आज लगाए दे, जा एक लोटा पानी लेके आवा। का भा, कैसन उदास बैठा है? कुछ समझ में ना आवत है। इतना सारा काम परत है घरे में, करत करत हम थकी जात हई। अरे यार, काम बा, अपने करत हऊ ना, बाहरी त ना करे जात हऊ केहू के नौकरी चाकरी। का हो अपन, तोहरे मइयो को पूरा काम करीला, बहिनियो को पूरा काम करीला, एको काम ना छूतिन जाई लोग। के ना छुअत? न तोहार बहिन एको काम छुए, न माई, त माई त मान ला पुरनिया ही चली, बहिनी त करे लायक है, छू सके न कुछ। तू बहिनी का करत हो? या उनकर कपड़ा धोइत है, उनकर टिफिन पैक करीत है, बैग सरिया के देइत है, तब जाके स्कूले जात है। इतना त कह सकत है। नहीं, नहीं, उन अपन पूरा काम कइ सकत हिन। नाहीं त तोहार माई ना करवइहें ना, हमही से करवइहें बस। रुका, हम बहिनी से पूछत हई ने, कैसे ना करी, उन अपन काम ना कइ सकतिन? अब जा बस। तू घर संभारे हो, कम से कम वो अपन त करें। ई कवन हुकुम है भैया? अकेले तू मरबू? रुका, हम पूछत हई ना। अब हम जाके बहिनी से पूछत हई, इतनी ओन अलगर्जी होइ गई। जा तू, हम एक लोटा से पानी लियो घरे से, हम पूछत हई। जा जल्दी से पानी लेके आओ, जा जल्दी उठा। का रे हे गुड़िया? हाँ भैया। का करत है? पढ़त रहे। पढ़त है, वो तो ठीक है, लेकिन तोसे काम धंधा ना करा जात, अपनो काम ना कर पौते हैं? ते कपड़ा अपन ना धोए पौते? बोलबे कुछ? अपन कपड़ा ना धोए पौते हैं, झाड़ू ना मार सकते, तनिका ओकरा हेल्प कर देई। उल्टा पत्थर हो का? टिप दिन जाए ना गिनिस। का कहे? कुछ ना। किचन में तनिका ओकरा हाथ ना बटाई सकते हैं? खाली पढ़ा, पढ़ाई तो हम कहबे करी कि तू जिन पढ़ा, लेकिन कुछ कर ओकर हथवा बटावा कर, कम से कम अपन कमवा कर लेवा कर। करबे कि ना करबे आज से? टिटिहरी है साइन, खाली बैठ जाई पढ़ाई पढ़ाई। अरे कुछ संस्कार सीख, कुछ काम धंधा सीख, काम दे आगे, नहीं तो खाली पोथन्ना खोल लेबू, बैठबू। जैसे मने पोथन्ना खोले के मने करे ही। आज से कई धई लेवा करे, ना तो हमसे को बुरा होए ना, अकेले उ करे ओरे ना, कुछ न कुछ करवाए धरवाए लेवा करे, हम तो थोड़ो कहते पूरा खटा। बुलुक्का जिन झाड़ू हमसे। मनई ना आज से कई लू, कुछ न कुछ ओकर हाथ बटाई लेवा करा, नहीं तो हमसे बुरा होए क्यों ना। जा वहीं मेहरी के पल्लू में छुपा रहा। बस चलो। हे माई। का बिट्टी? भैया आज हमका बहुत डांटे ना। ले, तो का रोवत हऊ? जिरो, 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 काहे के डांटे ना? का कहत रहे? भाभी पूरा दिन आग लगाए दीन। कहत हन अपन कपड़ा ना धोई सकतीन, टिफिन ना लाई सकतीन। उ नगिनिया इतना आग लगावत है? हाँ। अरे हमार बहिनी हो, तू जिन रोवा, अबे हम पूछित है, माई बहुत आग लगावत हिन, अबे उनहु न बिगाड़ू से पूछित है। अपने बहिनी के ऐसे केहू बोलते ना है, अपने मेहरी के सिर्फ सुनत हन, बहिनी माई सुन सकत हन, नाहीं सुनतेन केहू के। सही कहत हऊ। बतावा, भाई हन, मेहरी के सुन लेहन, बहिनी के डांटत हन, इतना खराब बात है। बाहरी के नाय बोलते माई, जैसे भैया मैं दो ठे मारू देन। अरे राम हो राम, जिन रो, अच्छा, जिन रो, चलत हई हम पूछे बिटिया। बात नाय बोलत रहन माई, एकदम झार बोलत रहन। अगर दूसर के होत न माई, मार ओर दे होत, लेकिन ठहर गयन हमार बड़ा भाई। जिन रो, अच्छा, जिन रो। मेरी सुनिए। जिन रो, हम उनके से चलत हई, मिलत हई, आवा। पूछित ना। एकर सब मन बढ़ गए बा। बतावा, हमार मेहरारू जितने सीधवी है, उतने इन सब पदियाए हैं। बोले है, जितना काम बा अपन उतने काम करा कर, ना के मरत रहे। का झूठे बोले है? अबे अम्मा जान जाइए तो बहुत गुस्सा है। का अम्मा जान जाइए? ना खट खट तू मर जा अकेले। अरे जवन वो करे लाए हैं उतना कर, जवन पदे में बा उतना तो कर। जनवा निकाल के दे देबो तबो के बाद सब पोसी ना हो। का रे हे, का कहे बिट्टी रोवत है? बोला बिट्टी के। हे बिट्टी, यहाँ आओ तो, यहाँ आओ, सुन, सुन, सुन। आई गई। का कहे तोरे बिट्टी के? कहत बा। ये खाली सुना, एकर जिन सुना। मेहरिया के सुनबा? हाँ। बिटिया के हमरे सुनबा? हम कुछ ना कहली अम्मा, हम ना जितना सिधवा पतोह पाए गयो वैसन मिलही ना तो है। फालतू जिन बोले, समझे? का कह रहा तू के नगनिया? ना बोलबा। हरदम नागिन की ना डसत रहा थी। जागला पर आग लगा दीन, हमें पता न का कहे ना, जवन कुछ राख खाली के छोड़ाई देवा कर। उ ना आवतीन तो का आग लगावे? चढ़ावत रही है हरदम। कुछ कहली बहिनी, तू काहे ऐसे कहत हऊ? किचन में काम ये ना कर सकतीन? नहीं, ना करे। तोहरे गर्ज होय तू करा, उनके गर्ज होय ओ करें, हमार बिटिया ना करे। हमार बिटिया न करे, हमार बिटिया न करे। तू काहे लेवा करता हमार बिटिया? न करे त न करे, हम न करब। कपड़ा ना धोए सकत अपन? नहीं, न धोए। उनके सात बेरी गर्ज होयो धोए के दे, उ पहिरे, पढ़ाई जाए। उनके सात बेरी गर्ज परे। का झगड़ा करत है? मत झगड़ा करा जा ना। उनके सात बेरी गर्ज होयो के टिफिन तैयार करे के दे, ना त हम रहइ न देब। रहइ न देब। तोहरे कुल हौ रहइ न देबू। हाँ। तोहर लड़के ना आई। हमार लड़के का जैसे कही वैसे करा ना। सबेरे ही झाड़ू ना मार सकत? नहीं, न मारे। कुल बात देख माई, जिन कहत है नहीं करा कर, जौन ओकरे लाए रहे करे। न करे देब। तो जिन करे। जौन होय देखब। न करे ही, हाँ। जहाँ से आए वहीं भेज देब। हाँ। हे अम्मा, शांत हो जा, तो ऐसन गलती ना होई, जाए दे, जाए दे, शांत रहा। झगड़ा करत है झूठे के। का झगड़ा करत है? और का? जौन हो पद बतिया थे, झगड़ा करत है। अब कोई देखे तो का कही, माई पूता में झगड़ा लगा दे। का कही के, का कही? नहीं तो कहवावत है ना, और क्या कहवावत है? सुन ले, हाँ। मेरी कोर से बचबे, तहूँ के न रहाई देब। हाँ। हाँ। तहूँ के न रहाई देब। जवन तू चाहो तवन करवावा बिटिया से। हाँ, जवन हम चाहब उहे करवाई। नटइये पकड़ दबा दे, एक दिन मर जाई इनकर। जवन आग लगाओ फिर भिड़वा जाए। देख माई देख, तोहरे रहे पे इतना झार बोलत है, ना रही होबी तब कैसे बोलत होइहे? देख कैसे नाक टेढ़ करके बोलत, एकर नाक हम देख ना सकित। कैसे बोलत भी? देखा, जाए तो देखा। शांत हो जा, जाए तो जा, खेते में जा। अपने बहिनी के ना ऐसे बोलत है। नाक टेढ़ा करत का भा? का भा? सरवो के वैसे ना बोलत हो जैसे तू बोलत हा। का जानी कहाँ से भाई आई रहा एक खे। हम पढ़ाई तोहार छोड़ाई देब, ज्यादा बनबू त। काम एक ठीक कई लेवे करा। करबू धरबू त निक लगबू। भौजइयो सहूर से रही है त निक लगी है। भौजाई सहूर से बा तोहार। भौजाई हर काम करत हम देखत है ओके। और तू तो खाली एकदम भैया इंस्पेक्टर है, भैया पढ़ ले, पढ़। हम पढ़ाई कबो तोके रोके है? जिन पढ़। का रोकबा? अरे दुनिया के बहिन बिटिया है, दुनिया के बहिन पढ़त लिखत है, हर एक चीज करत है, लेकिन काम में हाथ बटावत है। तोर चलत पढ़ाई जैसे लेकिन ते कपारे पे चढ़ावत है, वैसे चढ़ावे के ना चाहे। हम चढ़ाई। हाँ। तोर चलत ते पढ़ाइयो रोक दे, तोरी मेहरारू के चलत पढ़ाइयो रोक दे। हे अम्मा, हाँ। हमें काहे ऐसे बार बार कहत हो? हम ना चाहत का बहिनी पढ़े लिखे? नगिनियन किनाए गई भर दी ना। भर के तो पठाई दे हुआ, बाजत तो हैं बिटिया कोर से। देखा था अबला, अब हमहू को सुनवावत हूँ चार बार। का सुनवावत है? दोनों परानी आइक बजी हैं ना। भारी ने ना तब आया हमरे बिटिया के डांटा था, काहे के डांटा है? काहे के डांटा है? जितना तू बिटिया के ओरी से बोलत हऊ ना, इतना कौनो माई बोलती ना। आज से यही भलमनसाहत बा तोर, जिन हमसे बोले, जिन हमरे बिटिया से। आज से हम तोके देखे ना चाहत है, न तोरे मेहरी के। चल रे, चल। चल माई। हमारे सामने जिन पड़े। जो, जो। हाँ, चल। जो। इतनी छोट के तोहार बहिन है, ऐसे आग लगा लगा झगड़ा करवाई है तोहरे में, तोहरे माई में तो कोई का कही? का करी? तोहार सुनी, माई सुनी, बहिन सुनी। रह दे, हम भूत सुनावत हऊ। कई धैले त काय मा बा? रह दे, हम कई लेबा, हाँ, कई लेबा करा। हाँ। बा, मूड खराब होई के बा पूरा हो। माई के सुनी, बहिन के सुनी, मेहरारू का, का कुल सरवा। ई घरे के रमना सरवा ना बेकार हो एकदम। इन्ने एकदम मूड अपसेट कर धई दे हैं, बतावा। ओहर कामे जाए त हुआं के टेंशन, पैसा न लियाई ओकर टेंशन, खेते में न करी ओकर टेंशन, आए के बाद इन्ने तीनों बजियो ओकर अलग से टेंशन। बप्पा रे बप्पा, एकर कुल हमरे समझे में ना आवत, आखिर होत बा का? ट्र्र, ट्र्र। हल्ला, हल्ला, देख के फोन आ ट्र्र, गया। ट्र्र। हेलो। हेलो बहिनिया। हाँ भैया, बोला। एकदम ते भुलाई गई। नाही, नाही भैया, ऐसन कौनो बात ना है। हाँ, कहत रहू हमरे बिटिवा बिदा लड़किया देखा, लड़किया देखा, जब लड़किया देख के फाइनल कई दे, अब तो तू निकरत हऊ, फोन ही कबहू ना करत हऊ, हाल ही चलत ना लेत हऊ। अरे भैया, ऐसन कौनो बात नाही है। हम तो ई सोचत रहे भैयावा कुछ बताए, हमार लड़की उड़की देखाए, तब न हम दिने बरवा जानब कब होए, कब ना आए। लड़किया ही ननियोरम जब रहत रही, हाँ, हाँ। तबे हम दिखाई दे रहे। अच्छा, अच्छा। हाँ, लड़की उड़की वो सब देखे हैं, उन्हें सबके जमी बा का, बहुत बखानो कर दन, कहे लड़की सुशील बा, संस्कारी भैया, ऐसे लड़की हम चाहता रहे। हाँ भैया, हाँ, हमार लड़की ठीक बा। हाँ, तो लड़कवा हम तोके बताए देते, ते समझ जाबी। अच्छा, बतावे भैया। पुचवा जानत ही ना, बंसी के लड़का, उ पुरहुआ, पुचवा पुरहुआ पे। हाँ, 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 जानित है, जानित है। हाँ, बस उहे बंसी के लड़किया हव, विनोदवा। अच्छा, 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 बहुत नीक लड़किया बा। हाँ, बस जान ले कि उही से बियाह करे के बा, और वो सब पत्रा वत्रा पूरा देखवाए ले रहन। अच्छा। हमरे भरोसे हैं, जान ले मेन लीड हमही देब। ठीक है भैया, तब तो आज से 10वें दिन बाद सोमवार दिन है, वही दिन बियाह परा बा। अरे भैया, जना आज तू बताई दिहा, हम तो अबइ निर्द्वंद रहे, हम कहे चला भइयवा बताए तब निर्द्वंद आपन। जिन रहा, चला तैयारी करा, रखत है ना, टाइम ना अब हमरे पास। ठीक हौ भइया, ठीक हौ। चली कुछ अपन व्यवस्था करी, हमरे बिटिया के शादी परि गई बात है। भइयवा हमार ना फोन के होत, हम जानू न पाइत। ठीक हो, ठीक हो, रख। का रे हे बेटवा, हे, हे, सोवत हया? बहिनी के बियाह पर अब दसै दिन बियाह बा, कुछ इंतजाम उंतजाम करबा, का कहत है? अब आए ऊँट पहाड़ के नीचे, आई गऊ ना लाइन पे। पहाड़ के नीचे नाई, मन कहे कर, नाई साफ जवाब दे, हम कई लेब। न करब। न करबे ना? हाँ। हम तोहसे कहबो न करब, हम आपन जाते इंतजाम कई लेब। तोरे सात बेरी गर्ज होई कर, ना रहे दे। अबे तो हमरे कुल मुट्ठिये में बा। वो तो हमार फर्जे हो बियाह करे के, काहे ना करब? हाँ। आया ना लाइन पे? हाँ। करा, तोरे सात बेरी गर्ज होई करा। काहे ना करब? हमार बहिन हो का दूसर के करे आए का? तब कहत है का? कई ले। चला हम बियाह करत है ओकर। करबा ना? ला, ला, तय होई के बाटे। बतिया के पूछ लिया। ठीक हो, डेट वेट फाइनल करे के ना? हाँ, फाइनल बा। कितना दिन? ए, दसै दिन त बा। चला। 21 सोमवार खाओ। ठीक हो, हम एकदम जुट गया था तैयारी में का। हाँ, तैयारी करा। हाँ। वही बिना तोहे बतावत है। खाली मन बढ़ावा। हम मन बढ़ाई त का भा? फालतू जवाब जिन लगाया। The next day. माई। हाँ बेटवा। ले अपने बहू रानी के संभार। चला ठीक बा, जा तू। चलत ही। जा तनी कोई ना दिए तो बैठे दुलहिन, बैठे के बा ना बैठे। बैठे। हम कहत रहे दुलहिन। हाँ, कहा। तनिका सहूर से रहू, मुँह ढाक ओक के। और ना काम धंधा कहे के ना पड़े, अपने मने कई लेवा करा। ए, कहबू तबई करब। और का दुलहिन, बिना कहे कई लेवा करा, कहे के ना पड़े। और हम जवन कहत है उतने सुना, कैसे सुनू ना तुरंते जवाब दे लागू। चला रहा दे सिखावे के, हमार माई सिखाए बाटे। अरे सबकर माई दुलहिन सिखाए रहत है, लेकिन ऐसे ना कही जात है। सास के हर बात मान जात है, पति के सेवा कही जात है। ए, उनकर मोटकू नदी गेड़ू का सेवा करबे। का कहू? कहो बहिनी, पहुँचा देरी नाय तो हमरे बेटवा कहत हऊ मोटकू। ऐसे नाय बोले दुलहिन, अबे नई नोसर हऊ, लड़किया हऊ, अनबुझ हऊ, चला अब सहूर से रहू। हाँ, चला ठीक बा, बहुत अनबुझ, अनबुझ देखात ही तोहका। अरे बहिनी, तो बड़ा तेज बोलत हऊ, ऐसे नाय कहे दुलहिन, चला घरे में। घरे में न चलब का, बने में जाबे, चला। The next day. हे दुलहिन। का हुआ है? अरे दिन हाँ चढ़ी, अबे तक सोवा है, उठा। कहाँ चढ़ गया? अपने घरे 10 बजे तक सोवत रहे, सुबह भाग पहुँच गए। अरे हम धंधा पानी केहे है, चला खाना पानी नहाए धोए के बनवा। जब पतोहिए ना रही तब कैसे करत रहू है? अरे दुलहिन, अब कलछुल रहे भात हो जराई। चला तू बनवा, अब हम आशा बा, पतोह घरे में बा। अब बूढ़ पुरनिया हो चली, हम बनाई तू खाबू? एको दिन आए ना आए भा, निपिर निपिर करे लागू। अरे दुलहिन, ऐसे जिन कहा, चला बनवा। अबे बनाई तो खाबू तू? अरे बहिनी, ये भी तो पतोह लिया यही। खाना बनाई तो खाइए, झाड़ू वाड़ू लगा ले ना आइयो। हमरे गाँव में ऐसन दुलहिन बहुत उतरिन, लेकिन ऐसे नाय फटाफट कहिन, ना बनाइब, ना बनाइब। तो हमार बहिनी चुरकी के बारे बिन लेत हऊ। हाँ, तो उन्हन कहा मत करी। कुल बिना सबका दिन समझा करा। कुल पतोह एक कई तारे नाई होती। अब का करे? हमार बहिनी दुलहिन तो बुद्धिये गोल कई दू। चला दुलहिन बनवा, ऐसे जिन कहा। ढेर तोरे बुद्धिये यही। ना बनैबू? बने चाहे जिन बने। अरे तोहार बुढ़ऊ भूखान है। भूखान है? हाँ। उनका नमक मरचा बुक के दे दे, चाहे चूल्हे का घी दे जी, जर जाए। अरे बहिनी, ई क्या बोलत हऊ? सास ससुर भगवान होत हैं, ऐसे ना कही जात है। बेटउओ भूखान बाटे, जवइया बजारे। जाए हम कुल छील ले बजारे जात बते। अरे पैसा कहाँ इतने मान बा? सब बाहर ही चीज खात का होए? तो का करी हम बने खियाई चूल्हा फूकी? अपने घरे चूल्हा कभौ नाय फूके रहे। हमार भौजाई रही बने के देत रही, हमार माई बनवत रही। अरे दुलहिन वही मनई रहन, तोहरे करत धरत रहन, यही नाय केहू बा तोहे कराहिन परे। तू मनई नाय हो, तू चाय ओय नाय बनाई सकतू? रोज रात में हमार माई चाय पियाई देत रही। ए दुलहिन, माठा उठा हम घोरे है, तू चला बनाई के चाहिए, हम आउक दा अपनो पिया खा। तू जा बने के लिया, हम पियब। हमार भौजाई रही टिफिन बस्ता अरे बहिनी, खड़ी रहत तो जवान पतोही आई गयो, हमरे देवरानी जेठानी से हंसी हसारत करवाइबो, तोहसे न बोलबै नहीं की बा। जिन बोला जा, बड़कियन खाना बनाई हम, चूल्हा फूकी, अपने घरे कबो फूके न रहे बड़कियन हम। नहीं, नहीं, दुलहिन आई बाटे, अबे उमरिये कम आइबे, बड़े घरे के इहे बियाह शादी कै उठी, लागत कुछ केहे धरे ना आइबे। जाई एक दुइ दाईं जोगाई ओका चहिया देइ देई, नाहीं त टेकी में हमहू रहब तो ऐसे ही रह जाए। हमार माई जैसे जैसे सिखाएन वैसे वैसे करब। इनकर बूढ़ा क हम बताई थे, आवें। चहिया लइके कहाँ रह गयू? दुलहिन, कुछ कहत रहू का? इतनी देर में चाय बनत है, दा। अब जानत हो पुरनिया क हाथ गोड़ काँपत रहा, कैसे कैसे बनाए पहले बैठे, बतावत ही। बतावा। जितना कपड़ा जा पहले धोई के आवा, नहाई के आई ही। तोहरे लड़कियन बच्चा, अब कौन कपड़ा धोई? हमार कपड़ा धोवा। तोहार कपड़ा? और केकर धोबू? अरे दुलहिन, कौने पत्तरा में लिखा बाटे कि सास पतोहे के कपड़ा धोवत है? केस नाय धोई सकत? तोहार महतरियो धोवत का तोहरे भौजइये के? भौजइये के नाय धोवत रही, लेकिन हमार धोवत रही। अरे का दुलहिन, का बोलत हो? पढ़े लिखे हो कि एकदम गोबरई हो? पढ़े लिखे ही, गोबर नाय ही, तबे कहत है चला धोवा। अरे का बहिनी, ऐसे जिन बोला, जे सुनत होए, देवाल क कान होत है, बने बेइज्जती होए, कौन पतोह लेके। कान होत है, मुँह तो नाय होत है ना देवाल बोले। हे दुलहिन, आपन कपड़ा नहा के धोइ लेवा करा, बल्कि हमार जिन छुआ करा। केथा बिदे तू हऊ, चला धोवा। अरे दुलहिन, का हम नौकरानी थोड़ी रखे है, बड़मार मनई है, हम तो अपने से आपन कचारी धोइत है। आशा लगाए रहे, अइबू हमार गोड़ मिजबू, लुग्गा कचरबू, खाना पानी देबू, तो बहिनी फटाफट खाली मुँह बजावत हऊ। इतना दिन होए गे बूढ़ा, तू पतोह के भरोसे जियत रहू। बहिनी, तू बहुत गाल चलावत हऊ। अच्छा, चहिया पी ले। चहिया ना पियब, जा, जा कपड़ा धोइ के आवा। का कहू? जाबू कपड़ा धोइ के अबू। अरे बहिनी, तू मरबू का हमका? मारब। अरे दुलहिन, ई क्या करत हऊ? जब ना सुनबू त करही के परे। अरे बहिनी, हमार बेटउआ नु आई बाटे, देखू हमें लगाए जिन दहु। ऊ मोटका काउ करे? ऐसे जिन कहा जानो, दिन रात तपस्या कर जियाए बाटे। उठा, उठा, बहुत तपस्या करे हऊ। ओ मोटकू भैंसे ऊ। अरे बहिनी, हमें तू छुआ जिन। जा धोइ के अबू। अरे हमारी बहिनी रे। अरे, अरे, अरे दुलहिन, जात है धोई, जात है, जात है दुलहिन। एक एक सास परी हन, सुन नाहीं सकतीन। बड़कियन चाय लेके आयन, पानी से चाय बनाए हन। इहे दिन हमें और देखे के रहा, पतोह बियाह के लेके आइब त चलब हम ओकर साड़ी लुग्गा कपड़ा कचारब। हे भगवान, कवन तो दिन देखावत बाटे, अबहन हल्ला वल्ला करी। अरे ए माई। का बचई? कैसे ते कपड़ा धोवत है, ऊ अरे भैया, तोहार मेहरी के है से हमार साड़ी लुग्गा कपड़ा कुल कचारी में आवे। हम तो कहते ते आपन धोवत ही, ते ओकर धोवत है। अरे छोड़, तो छोड़ ओकर, छोड़। जवन लात उठाएस कि अबहन बड़ी बेइज्जती करे, तांडव करे तो ना, रानो पड़ोसी के बेइज्जती अरे होए। छोड़, ते छोड़। जाए ते धोए छोड़ के, धोए। हम पका दे, बनाई दे बाद हम। ते उठ, उठ, उठ। अरे भैया, धोए दे। नहीं उठ। नहीं जाए दे, अब धोवत है, अरे हम धोए जौन दे। कह दे, ओके सुन। धोए दे, जवन कहे तो हम सुन लेवा करा, अरे बड़ी सासत करे। अरे एक दुई दाएं दुनिया तो नहीं, ना, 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 ई कुल गलत काम हो। अरे नहीं, चली जाए भैया, रड़ुआ रह जाबा। खाली उठ, उठ, उठ। रड़ुआ रह जाबा। ना, कहना ना चाहे, चल। नहीं, धोवे दे। धोवे दे, बस मैं मार करिए तोड़ दे, चला, इधर चला, धोवे दे। अरे हे दुल्हनिया। ते माई से हमरे कपड़ा धोइबी? हे दुल्हनिया, यहीं क्या आई है बाहरवा? जे घरे में, अब हमार रान पड़ोसी सुनिए का कहिए रे? घरम कई दिन चोराई धरबू? तो हमरे मार के तोड़ तार दे, माई हमरे कपड़ा धोइबू ते। अरे हे हल्ला जिन कर, जे लिया घरे में, घरे में, हाँ? घरे में लिया। नहीं मोटा है। घरे में लिया जे। क्या ले खाना ना दे भाई एको दिन। निकलता है, नहीं धोवाई दे। ए, कड़बड़ कड़बड़ है जिन करा, जा घरे में। चला, चला। जाता लिया एक भूतवा। जात है, लेकिन ते कपड़ा उपड़ा जिन धोए कर। निकरा, निकरा। जा। धोई का बाऊ? आ जा तू दुलहिन। अरे दुलहिन जा, जा हम माज बटोर लेत हई। अब का करी, ये तो गजब बाटे। अरे भगवान, अब कवन देवता पूजी हम फिर? एक दाईं कैसे पूजे रहे बेटवा के बियाह है, अब कवन पूजी पतोह सुधरे। हे भगवान, हमरे तनी मनी जांगर पैरुख बा, कचार पछार देत है, कैसो इज्जत रह जाए, बेटौनक दुलहिन रह जाए, लड़के बच्चा होइ जाइए त के जान चलै लागे चिराग एक्कौ। ऐसन भगवान केहू पतोह जिन दिहे, जितनी नाकिस हमें पतोह दिहे है। बियाहवै दोंगे समय साड़ी लुआ कपड़ा कुछ कछरवावत पछरवावत बा। हमार देवरान और जेठान ताकत हइन, मजा लेइहें। अब कवन बहाना करबै के? हे सूर्य नारायण भगवान, जात है अपने महतारी बाप कोरा, ऐसन केहू पतोह जिन दिहे। अगर हमार पतोह सुधर जाए न, तो वही हम पाँच लोटा हर शनिचर के जल देबै। अब आई लड़किया बच्चा का आशा नाई भइबे। अउतई मान कहत बा हमरे लड़कियन के बिंदु डोलची, एक एक पतोही आई गई हमरे जू की एक एक काम करवाए। का बतइबे करी हम। हे बुढ़ा, कपड़वा धोआई गे ना? का दुलहिन? हमार गोड़ ओड़ बहुत तेज फाटत बा, हमार गोड़ मिजाब। गोड़ मीजी? हाँ, हम कुछ ना जानी। धरा मौनी ओनी, मौका मिले तब बीनू एक। अरे दुलहिन, तोहई त कहे रहू, मौनी ओनी बिन के रखे रहा हमरे लड़कियन के डोलची ओलची। अरे जब मौका मिले तब बीनू, अबहिन ना, अबहिन गोड़ पिरात हो, रखा, इधर चला। कहो दुलहिन, तू का का हमें कहत हऊ? हमरे सुनत लाज लागत है। अब्बे केउ अचानक से हमरे रान परोसी आइ जाए, तोहर गोड़ मीजत का कहे? आ जाए का करे, उनके घरे पतोह ना है? अरे बहिनी, के पतोह गोड़ मीजत है? काहे ना? मनई बीमार होत मिजिए ना। अरे बहिनी, अपने इज्जत के लजात है। जा, अच्छा, अब्बे ये बारी के पूर कइले बा, आई जा। धरा, मीजत हऊ कि नहीं? इज्जत, जिंदगी से बड़ी तोहार इज्जत ये बा। पिरात बा गोड़। का सौरी ओरी में हऊ का? गोड़ मीजी। ना मिजबू ना? हे दुलहिन, हमरे बने शरम लागत, तोहरे शरम ही नाहीं लागत है। कैसन शरम? अरे बहिनी, हम सास होई तोहार गोड़ दबाई? नाही, दबाई नाही सकतू। अरे बहिनी, कवन सहूर तोहार माई बताए बाटी? हमार माई जवन बताए हन, कुल ठीक बताए हन। तोहार माई तोहे का सिखाए रहन, जवन तू मीज अरे चुप रहा, हमरे माई गइन घाटे, हमरे माई के बात झिन केहू जानू। अच्छा, मीजा ना तब जवन सास हमार रही, सुखवा उड़तई कहा उठा चला जाता दर्रा। अच्छा, पहले सुना, मीजा ना तब जा चिमटा लाल के लई आई। अच्छा, चला। मीजा ही लागे। चला। मीजा। कहाँ चली ही मीजा, पिरात बा हमार। चला, सोवत बाहर मा मीजी। मीजा ही मीजा, हाँ, बहरवा ना मीजे। गीत गावे बैठी हैं। मीज दे। उनकर बाबू त कबो हमें मारे नाय रहन। जी तो जहाँ जहाँ मार दे, हमरे दाग पर जाए। नहीं का कहत हऊ बूढ़ा? कुछ नाय। अबहिन छुए नाय है, जब छुअब ना, त नौ गाँव चल लाबू। माई से गोड़ मिजवात है तैं? मिजिए मार ना। हम तोड़ नाहीं भी डंडवा कहीं तो कहाँ? का नदी गड़ तू मरबा हमका? मारब ना, तू हमरे माई से गोड़ मिजवाइबू? जवन खाए खाए से तोड़ निकाले हम मार पसी जाए तो। अरे, अरे, अरे। चला, 10-15 हजार रुपया निकाला, शॉपिंग करे जाब हम। हमरे लगे एको रुपया ना बा। इतनी पुरान पुरान साड़ी पहिनावत हा, तोहरे रुपया ना है, माई खातिर बा? हमरे लगे एको पैसा ना बा। नया नया साल, नई नई साड़ी। अरे भगेलू ताकत हैं, का तोहन झगड़ा किहे है? उनके घरे में सास पतोह के लड़किया बच्चा नाई हैं, ताकत हैं, अपने घरे में जाके देख लें, तब तोहरे आवे देखे। अरे भाई, तो हम मनई हऊ। खराब कर, मार तोड़ देब ही कहीं। जो डंडवा हरियन लावा तो वहीं हम तोड़ दे। अरे हे, अरे। हमरे बेटवा क हाथ उठाओ जिन, हमारे घरे दू चार डंडा मार दू। तू मार दे। हाँ, तू हमें मारा, हमरे बेटवा के मारबू त खैर ना ब्या। मोटकू कह 15,000 रुपये दे और चले शॉपिंग करवावें। मोटकू हमार करोड़पति नाई है, जिया खिया नाई हो, मोटकू मोटकू कहत हऊ। ओकरे लिए क्या है ने? लिया एको पैसा न देब हम। शॉपिंग न करबू ना, 2 दिन में तोन पचाए देब, चल, समझा? शॉपिंग कराई तो कम, चल। चला। आओ, जल्दी आओ, फट से आओ। जौन महतरिया बेटउआ हन, कुल एक कही हन। कराई धराई बिना जंगराई न आइबे। और बजारे जाए, बढ़िया बढ़िया खाए, चाउमीन, चाट, छोला, फुल्की, तमाम प्रकार के खाए के चक्कर में परी बे दुलहनिया। ई तो हमार खेतवा ओतवा बेचवाई दे, अगुआ नदी गाड़ा हमें फंसाई दे, और हमार बेटवा ना रड़ुआ ही मर जात, लेकिन हम यही लड़की फिरंगी से बियाह ना करी। इतना साड़ी खरीदवाई दे, इतना वजन भला पकड़ा अपन, हम न ले चलब तोहार। खाली हंडा से तोने ढोवे जाना था। अगर हम जाने होत इनकर हंडा इस पेट बद बियाहे पहले पचवाए दे होत तबे आई होइत। फसल नौटंकी जिन कर, पकड़ अपन साड़ी। ज्यादा नौटंकी लागत है तहार, तोहरे माई के कुछ ज्यादा होत बा अब। का ज्यादा होत बा? जब साही लेकिन नौटंकी फांक धई देइत है। इतना सड़िया लेके चला तब तोहर तोनिए घरा पचाई थी। आवा, आवा बताई तोहें आज हम। निकाले हैं ऐसे ऐसे चली हैं तब ना बोली हैं। कब के गा हन बाजार करे, झूर झार खाई भे, तपता तुपती धई भे, सोचे जाब एक मुट्ठी गाय भैंसी खरियर लियाए, बालब नाई चलाए, नाई त एक घोट पसर मिले, दूध उहौ न मिले। आज त चला गए लियाए के मामा, अब अगर आज आए लियाए के, अब हम पतोहे कहा एक ना बेटवा कराई देब, नाई त हमार बेटवा खराब होइ जाए। ए बूढ़ा, आई गयो? थक गई है साड़ी भाई कावा। लाई नाई, हम जल्दी खेत भरे। अरे ई मन बढ़ है तो हो मन बढ़ा, चला गा पूरी बजरिए खरीदे, क्या टरक वरक लदत रही? जाए दे, अब खेत भरे। आओ से को काम होए ना, समझू? खाली पेट निकाल के चले जाना। ए, तू तो खुदई बड़ी करतबी आई बाटू। करतबी ना यही। ए, का करतबी हऊ? खाली आई हो जब सुरतई हऊ, अब देरी नहीं बाजारा चली जात हऊ, लहंगा खरीदे आई। तू खरीद के देबू का, जब हम खरीदे न जाब ते? ए, हम का खरीद के देबै? तोहरे अब देरी नहीं, तोहरे नैहरे में रूरा पर रहा घट गई है। तोहरे रूरा पर जे, हमरे नैहरे के रूरा पर आई। ए, मनई एक दुई दाई, चार दाई आवत अपने नैहरे के पहिने थे कि पहुते ससुरवे से पहिने लागत है, लग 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 बाजारे डे जाए लागत है। कैसन लड़की हऊ? पेटन जन्मी रहू का और कतन जन्मी रहू? नाय जन्मी रहे, एक लाख नाते जानते ही नहीं हो, पेटे से जन्मी रहे कि नाय जन्मी रहे। चपर चपर खाली बोलइ आवत है बस। केथउ सहूर गुण बा नाय। ढेर चपर चपर बोलत हो, जा एक लोटा पानी, बहुत थक गई है। ऐ न्यारा कुआं में नाय काढ़े के बाटे, नलका लाग बा, जा चलाइ के पी ले। बहुत तोहार के है, बहुत तोहे पानी दाना के, बहुत तोहे जोगाए। अब ना हमरे बस नाय, हमरे बुढ़ाई दाई जांगर नाय धरा बा। ना लेके अबू? नाही। ना लेके अबू? ना लेके आइब रे। बैठी रहा ही। बहुत बर्दाश्त है। बहुत गुण सहूर हो, एक बेर रियावत है, बुढ़ाई बेर तोहरे बुद्धि नाई होत बाटे। है का हमार सास हउ का, हमें बियाह के लेके आई हउ? तू तो बियाह के लेके आ रहे हो ना, तबे बड़का इज्जत करत हो। जाबे के नाई ऐसे? बैठी रहा, आवत ही। ना लइयो पानी, रुका। पानी नाई तो है, हम चार चूल्हे के आग दे दे। पतोह है, पतोह है, रान परोसी की इज्जत के मारी जोगाए चली आवत है, जोगाए चली आवत है, कपारे पे चढ़ी जात बाटी। ए सास पतोह भी ने पतोह है के रहा है। अब एक काम न करब हम। अब चिमटा लाल होई बा, अब छुआ तो समझ में आए, पानी न देंगे। ऐसे क्यों रे? का छुआ? अरे हे, कैसन चिमटा लाल होई कहत है? पानी ना दीने। पानी ना देन तो माई हमरे चिमटा छुए बेते? ज्यादा इत्ती करबा छुआ रे तो हो के। बहुत दिमाग खराब करे तो हम माँ के भगाई देब, इहो जान जाए। भगा देबा, भगा के लिया रहा, बिया के लिया रहा। अच्छा ई बताओ तैं, माई के हमरे मरबे, माई के हमरे जराइबे तैं? ठंडा हो तब बे पता लग तो है छुआ जे। मार हम तोड़ता नहीं तो का हम बहुत दिमाग खराब करबे। चल, तो का हम बताई था। चल माई लगे पहले तैं। कैसन दोनों मिले फिर हल्ला मचाई लिहन। लागत गई बेटा वो। माई? का? पानी मांग रही का तैं से? पानी हमसे मांगत रही, देहे ना, कैसन चिमटा चुमटी लेहे बा? कहत बाटे बूढ़ा पानी मांगे ना देन, चिमटा छुआई, बूढ़ा के गरमाए रही। अरे भैया, ये ऐसन पतोह हमें ना चाहे, यही लागे तू एका एकरे नैहरे पहुंचावा था। अब माई का आर्डर मिल गया, अब तोका मारब हम, अब तोका मारब हम। चल। मारा मुरा जिन, हाँ। एका सीधा करे नैहरे पहुंचा दे। एकर नैहरे ना, ऐसे ले चल, जैसे बाइक रे, ऐसे नहीं, चल, चल, चल। अरे माई रे माई, कुल मार और के हड्डियां तोड़ देले रे। अरे बिटिया, अरे ई का भा रे, ई का भा रे, ई का भा? अरे हमका बुढ़िया और ऊ बहुत मारे बा। काहे रे, काहे, कैसन का? जवन जवन सिखाए रहे, उहे उहे ऊ करत रहे। अरे हम का सिखाए रहे, तुमका खरा करत रहू अपन? अरे माई, सोवत रहे, झाड़ू वाड़ू ना लगावत रहे, बुढ़िया से कपड़ा धोआवत रहे। उही से गोड़ ओड़ दबोवत रहे, पानी मांगी ना देत रही, चिमटा लाल कई छुआवत रहे। जा बिटिया, तोहे हम अपने घरे बिना सिखावत रहे, तोहे ससुरे बिना थोड़ा सिखावत रहे। माई, जैसे ई घर वैसे उहो घर, घर तो घरे होला ना। अरे राम हो राम, अरे बिटिया, हम अपने गोड़वा में तपुरे कुल्हाड़ी मार। हे अम्मा। अरे चुप मार रे। कैसन बहिनी रोवत हईन? का भल बहिनी? अपने गोड़वा में हम अपने कुल्हड़िया मारी ले, हम ना जानत रहे ससुरो में जाबू तो इहे सहुरवा देखाइबू रनिया। ला, ला बूढ़ा, कुछ करे ना न देत रहू, कुछ सिखावत रहली तो उहो तोके हमही खराब लगत रहली ना, अब भोगा। अरे रनिया, हम तो जानी बच्चा हव। भाई सम्मान, जौन भाई रहने कहत रहने तो उहो तोहके बेकार लगत रहा, उनके लगत रहा कि हमही चढ़ावत बढ़ावत रहली। अरे, मरलू कुछ जिन कहा रनिया, कुछ जिन, अब तो हमार बिटिया के दशा खराब होइ गई, मारे से पीटे से, हे अब भाग के आइन, इतना निक घर दुआर खोजे रहे। घर दुआर रहे निक ना, कुछ ना होत, सहुरवो रहे के चाही निक, कुल चीज निक रहेला तबे निक लागेला कुल चीज। अरे रनिया, हम जानत हई, हम ई ना जानत रहे कि अबे बच्चा बाटे, तबे एके हम कहे, अबे रनिया जिन कुछ करा, हे उठा के टटवा ले चल, हाँ। चल बिट्टी, चल, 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 अब हम का करबे? अब हमें कहू वहू मत कुछ। अब जा बहिनी, जा अपने घरे, अब जा चिमटा छुआवा। अपने हम बिटियवा के छुआवत रहली, देखे रहू गोड़वा में कुल्हाड़ी मारे, अपना मारे। अब का करी, ऐसन घर दुआर तो छूट गया। हाय, हाय।